चच्चा, ओ चच्चा, चच्चा, ओ चच्चा, चच्चा, ओ चच्चा, चच्चा। का है बाबू? मैं आ रही। अरे, रुक यार। ऐसे आओ, ऐसे आओ। ले, धरो असरफी पा। अरे ओ मायाराम तुम्हरे खेतों में ट्रैक्टर चलवा दीस। हाँ? बांध के कल्टीवेटर यार्ड में सब मार डालिस। ई की मायाराम का कल्टीवेटर मारूं सारे। रुको। ए मौलू, ओ मौलू, यार चारा मशीन में से लगदा निकाल ला। लोचन मारू देखे हो? हाँ, वो एक बार देखा रहे जब तुमका बनारसी पेलिस रहा है। अरे यार, हम आज की बात कर रहे हैं। आज चलो तुमका हम सबसे धाकड़ मारू दिखाई चले। दद्दू, हमरे हिसाब से यो ठीक रही आए, 5-6 फीट दूर से हूल दियो, पास जाए के जरूरत नहीं है कि नहीं लोचन? चाचा बिना मारे आज लौटक नहीं है। अरे आज हम साला मटर ही खत्म कर दिया। ओ दद्दू, दुई बल्लम काफी है ना? दुई काफी। ओ हमरी खातिर नहीं लायो। और तुम गुम्मा चलाओ यार। हाँ ठीक, जल्दी जाओ। जल्दी आओ, नहीं तो साला समय मार डारी। एक ही माँ का हैंडल मारा। ले, ले, रुक, रुक। ये का साले, रुक, नीचे उतर। का है रे? उतर नीचे, नहीं दे यहाँ बल्लम। का है? नीचे उतर। का रे गुलुआ, का है? यो का है? यो का है? तोर मौसी है? तुमका मेड़ कहाँ गई यहाँ? मेड़ अबे बना रहे हैं। तुम ऐसे में धरा। रुक, रुक अबे 1 मिनट रुक। जा तुम, आज तुमका हम फारिग डारब, आओ। जब साला पूरी मेड़ खराब कर दिए, एक हाथ फारिग डारब। चाचा, ये तो फुल तैयारी से आवा हवे। आओ, आओ सालो, आओ, आओ। फाट गए, फाट गए सालो, हैं? आओ। मायाराम, तुम आज उड़ लियो, तुमका हम काल प्यालब। काल करे सो आज कर, आज करे सो अब। पल में परलय होत है, बाउर करेगा कब? यू भैया गलत है, यू गलत है। आज करे सो काल कर, और काल करे सो परसों। अतनी जल्दी का है भैया, अबहीं तो पड़े हैं बरसों, है कि नहीं भैया? और चलो, चलो गुल्लू भैया, चलो। जा सारे भागे, मारा पिछवाड़ा तुम छेंदू हो जाई। बल्लम लइ जा, वेस्ट होई गवा। हम कहे रहन बांस ले चलो। ए मौलू, अब यो मैरमुआ साला सर के ऊपर चढ़ के मूत रहा। तो करिहो का? कट्टा तो नहीं है अपने पास। कट्टा, कट्टा है हमरे पास। कट्टा है? हाँ। तब काम बन गया फिर। ये का है? ई कट्टा है, दुइ और रहे, लेकिन यो सबसे सफा और सबसे मजबूत लागती है, ले। कट्टा। ए, वो कहाँ है हमारे पास? कोई जरूरत नहीं अब कट्टा को। काहे? काहे कि अब अपने पास कट्टा से भी बड़ा हथियार है। ऐसा वीर, ऐसा पराक्रमी, जी के आगे अच्छे अच्छे फट जाते हैं। वीरों के वीर, महावीर, हम सबके प्यारे, हमारे मटरू जीजा। पर दद्दू, अगर मटरू जीजा अइहैं तो महाभारत हुई जाई। तो होइ जान दियो महाभारत। ऐसी महाभारत तो मटरू जीजा रोज करत है। चाचा, अगर मटरू जीजा आए गए तो तबाही आ जाई, तबाही। वो भी कोई के न छोड़िहैं, चुन चुन के मरिहैं सबका, चुन चुन के। हेलो, हाँ भैया, जल्दी भट्टे के लगे 50 लौंडे लेके आओ, मार हो गया, जल्दी आओ तुम। के ऐसी तैसी, हाथ कैसे लगाए तुम हमका? हेलो। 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 नमस्ते जीजा। हाँ गोलू, हाल चाल सब ठीक है? ठीक नहीं है जीजा। अरे हमरे रहते तुम का तकलीफ है यार? अरे राजू के भाई मायाराम साला मार खवासा है। को, बद्री के लौंडा? हाँ भाई। एक सार के माँ का हैंडल मारूं, आई का सकले फैल रही का, पहले ताक दी है। जीजा, अब तुमका आवे के परी। अरे यार, तो जही गोलू फिर, लेकिन थोड़ा हमरो समझ लियो। का जीजा? अरे अब का बताई, का समझ लियो। जीजा, याद नहीं आ रहा, बताओ। बताई गोलू, हमका तुमसे करिया वाली बुलेट की आशा है। का? ठीक है, बस अत्ती से बात है। आ जाई, जिदिन यो मायाराम वाला लफड़ा खत्म, उदिने बुलेट आई, वो पूरे काम फट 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 करी। ठीक, तुम आओ जीजा। या बात, फिर हम कहो आ जी, अब्बे आ जी, अब्बे निकल रहे हैं फिर, ठीक? हाँ, आओ। फिर हम पहुँच रहे हैं। पहुँचो। गोलू, गोलू बेटा, दरवाजा खोलो, आ गए। आ रहे हैं जीजा। जीजा, अब आए गो तो चलो साले, अब्बे मार के ही चले। अरे रुक जाओ बेटा, कुछ काम सोच समझ के कीन जाते हैं। अब वही ना यहाँ न चाय पे न पानी, आ चली सीधे बहिना युद्ध में शहीद हो जाई चले, बताओ। अरे जीजा रुको तुम, अब वहीं हम पानी ला रहे हैं। जीजा, अब हमका नहीं लागत कि वो मामला प्यार से शांत होई। अरे प्यार से ना हल होई तो फिर देखा जाई। लो जीजा पानी। बेटा तुम ऐसा करो, ये उठाओ बल्टा हमारे महूल दियो है। आए। ए बेटा, गिलास ले आओ, नहीं बिना मतलब के हूँ के दिन जी हो, बताओ तो ना बनी डॉक्टर से। देखो गोलू, पहले हम लोग प्यार से समझावा जाए, अब मनिहैं तो मनिहैं, नहीं तो फिर देखा जी आगे। चलो जौन तुम कहो ठीक। साला दुकान पता नहीं कहाँ है। एक तो साला नान के गाँव है, ऊपर से साला मेहरुआ बड़ी हरमिनी है, आँखी भी देख के घूरिहैं कि साला आदमी के ब्लड प्रेशर बढ़ जाए। साला ससुराल पता नहीं की बीतिन की है, न सासु है, न एको सराजे हैं। लेकिन अत्ता अकाल तो रेगिस्तान में नहीं पड़ा, जत्ता में ससुराल में पड़ा है। राम राम नातेदार। राम राम भैया, राम राम। अरे कहाँ चल रहे हो? अरे जइत कहूँ ने, दुकान देखित आए। अरे यार देखो दुकान। अच्छा। चच्चा, ओ चच्चा, चच्चा, ओ चच्चा, चच्चा, ओ चच्चा, चच्चा। का है लोचन? अरे मोलू भैया, वो जो मायाराम है ना, हाँ। वो तुम्हरे खेते की माटी खोद के अपने में डाल ले रहा। हाँ? हाँ। और रुको भैया बोले थे। हाँ, बोलो। दद्दू, ओ दद्दू। भैया, मायारामुआ साला घर वालेन का बड़ा परेशान करे। अच्छा भैया। हाँ, ई मारे गोलू हमरे लगे फोन करिस, कहे कि जीजा जरा चले आओ, हम जानते हो बदमाश आदमी, हमसे अच्छे अच्छन के फाटत ही। अच्छा। हाँ, अब देखो मामला बातचीत से हल होत नहीं हमसे, हम हमेशा राइफल लेके चलित ही। अब या तो आर या तो पार। हाँ, ये इतना एक साला हमरे गाँव का आदमी, साला दारू पी के हमका रोज गरियावे। या एक दिन पहुँचन लेके कट्टा, जत्ती चढ़े रहा 100-200, सब उतर के झर्र दे। मतलब दबदबा है? हाँ भैया, अब दबदबा भगवान ने दे रखा है तो क्या करे। अब जब ये बचे हैं मायाराम, इनकी थोड़ा हवा टाइट कर दी, तब इनका पता चले मटरू को है। ए मोलू, जीजा क बुला, बुला जीजा क। पता नहीं कहाँ गए। तुइका नहीं मालूम जीजा कहाँ चले गए? घर में रहत कि बाहर रहत? साला। ए लोचन, जीजा के देखे कहाँ गए? नहीं, हम नहीं देखे। अब मुँह ना बनाओ भैंसिन के तरह, जीजा के फोन करो तुरंत। हाँ गोलू। हाँ? अब्बे, अब्बे, फट दे, दे दो। का होइगा? जाके पर्ची घोली चल गई। हम हो चली का? अरे तुम बैठो यार, तुम मुझे दुकान को देखी। अच्छा, अच्छा। जीजा कुछ बोली हो? वो बोली ही नहीं बार। देखो कितना लंबा चौड़ा तगड़ा आदमी खड़ा है, बल्ले मुल्ले है, मारी तो फारिन डारी। और चले आओ हाथ हलावती भी इतना, तुमका तो कुछ मिला ना हुई। अरे हम सोचेन तुमहिन का देख का डेरा जइहैं, का ले चली डंडा लाठी फालतू में यहाँ। इस करो, अब वक्त सही नहीं है, चलो। अरे जीजा, जौन करे का बहिने करो, वो क्या खड़ा ना, तुम जल्दी हो जीजा, जल्दी हो। तुम समझ नहीं रहे हो, तुम हमसे बड़े बदमाश नहीं हो, वक्त सही नहीं, चलो। चलो। जीजा, यार। ए मोलू, तुइका साले कौनो लाठी डंडा नहीं मिला रहा है, नहीं हत्या दौले है। साले काट डारे जइहो। अरे हम सोचन चार आदमी हैं, आराम से पकड़ के मार देहैं। तू सोचा साले थोड़ा कम कर। और जीजा खातिन एक टेम्पो ले आओ, जाहे खातिन इनका लावा गा रहा है यहाँ, ये तो भिजुआ मूस नहीं करे। ए गोलू, अपनी जबान पर लगाम दे। जीजा लगाम तो नहीं है, मुला बादाम है, बादाम रुको लगाई दे। ले जीजा, जबान पर बादाम लगा दिया। का है? किरवा रहा है। रे मुलुआ, निकाल लाठी। अबहीं ना मयाराम के घुबरी फोड़ डारी, चले अगर ना फोड़े ना तो हमहूँ राम अवतार के पोता नाही। निकाल लाठी ती। अबे पीछे। जीजा, ये तो साले हमसे दुई कदम आगे निकरे। दुई कदम नहीं मोनू, ये कम से कम 10-12 कदम आगे हैं हमसे लोग से, दूरी कुछ ज्यादा है। तो जीजा, अब का करा जाए? राइफल धरी? हाँ, धरी तो है बप्पा वाली। अरे तू लायो काहे नहीं? जीजा कहीं भुइयां चीले घर में बुलाए रहा है, मटरू सिर्फ राइफल से खेलते है। कहाँ है राइफल? अरे हम सोची डंडे लाठी डरा जइहैं, और का करी लई जाए राइफल फर्जी में। ए गोलू, इका समझा लियो, यो सोचा बंद कर देना, मयाराम से पहले हम इका मार डारब। तुमके ढारी है बढ़िया लाठी। चाचा, हम हो जाई। अच्छा ठीक, रुके हैं। हाँ, हाँ, मटरू। हाँ, बीड़ी बीड़ी पी लियो। अरे लाओ बीड़ी पी यार, दिमाग खराब है। हाँ। हाँ, ऐसे बैठो है। ए गोलू, ऐसा करो, तुम लोग जाओ, हम देख ले। जाओ, जाओ। चलो। सुनो, ई टुनटुन खेड़ा गांव के राजा हम ही हन, मायाराम, समझेव? और तुमरे जैसा एक दिन आदमी आवा रहा है गांव में, तो अपने आप का बहुत बड़ा बदमाश बता रहा है। फिर ओका हम दौड़ा दौड़ा के पूरे गांव मारेन। और यह चीज हम सोच रहे हैं कि हमका वो काम दोबारा ना करे के पड़े। जीजा। ए मोलू, जा पानी ले आ। का होइगा जीजा? जीजा, मयारमवा साला मारिस तो नहीं तुमका? जीजा, बतावत काहे नहीं, का होइ गवा? देखी पीछे को लाग तो नहीं? लो जीजा, पानी पियो। अब बात आत्मसम्मान पे आ गए है। मोलू, राइफल निकाल ला। अब या तो आर या तो पार। यह बात जीजा। ए मोलू, जा राइफल निकाल के ला। ला। जल्दी जा, अजय माया राम का उड़ा दे अब। ला रे भैया बंदूक। साला ससुर के नाती हमका धमकी देत है, बता मार दे गोली, हैं? माया राम कभी धमकी नहीं देते, सीधा गोली मारा दे। तो रत्तियों का मटर गोली मारी है, मार, मार गोली साला, साला मटर गोली मारी। मारब गोली को न बोली, साले तुमरी जाओ का? हे माया राम, हमरे खेत से निकल जाओ, नहीं तो जीजा तुमका खत्म ही कर दे हैं। हाँ। तुम्हारे जीजा का भाई चींटी मारे से, जो हमका माया राम का मारी गोली। तुमका सारे। अरे काहे नहीं चल रही? काहे नहीं चली भैया? चली कहाँ, कारतूस ही नहीं। अरे हम सोचे बंदूकें देख के डेरा जइहैं, का करी कारतूस ले चल के फर्जी में। का दिक्कत है जीजा? पंखा तुम्हरी तरफ घुमा दी का? हाँ। तो हेलो दोस्तों, बोली गो। अरे बोली का ही पंचे, यहीं लाइक सब्सक्राइब कर दे हैं और का करी बोली का फर्ज। तो दोस्तों, कैसी लगी आपको ये हमारी वीडियो प्यारी सी? और उम्मीद है कि आप सभी लोगों को ये वीडियो हमारी बहुत पसंद आई होगी। और जो लोग हमारे चैनल पे नए हैं, हम लोग की शक्ल पहली बार देख रहे हो, तो भैया नीचे एक सफेद रंग का सब्सक्राइब बटन है, उसको तुरंत दबाइए। आप जैसे उस बटन को दबाएंगे, आपकी जिंदगी में चार चांद लग जाएंगे। तो तुरंत दबाइए। और ज्यादा मजा लेना चाहते हो तो अगल बगल ये दो बहुत हंसी से लोट पोट कर देने वाली वीडियो आ रही है, देखो और फुल मजा लो। तब तक के लिए मिलते हैं एक नई वीडियो के साथ। राम राम।